होली के त्योहार आ गया, हमें तो समझ में नहीं आ रहा त्योहार है कि नहीं है। कहाँ गई, कहाँ वो? आई गया का तू? हाँ, हाँ, आ तो गई, बताओ। हाँ। अरे पानी पी लिया? पानी तो पी ले है, लेकिन हम सोचत है आज त्योहार नहीं आए। हाँ। कुछ खाए पिए वाला कुछ आइटम देखा ना, बने उन्हें चाहे कि नहीं चाहे। अब भैया का बताई, वो तो घरे में मोबाइल देखा था ये लोग घरे में। अब तो आप बताओ, तो मोबाइल ही में व्यस्त रहा। अरे तो क्या, हम खुदे परेशान हो जाए थे। मोबाइल उनका बंद करावा। अरे हम कैसे बंद कराई? हमार बेटउआ जब बंद कराई तब तो। अच्छा, ये बतावा, का सामान लिया हुआ बा? दुल्हनिया कहाँ गई तोहार? दुल्हनिया घर मोबाइल देखत होए हैं। अब बोलावे के पड़ी ओका, तब ना बोलाई तब। अरे, दिन भर मोबाइल में लगी रहे। अरे, कुछ कहा दिन। सही बात, बेकार तोहार पतोह है। हमार जनते हैं, हमार कहा न करे, तू डटबे न कर। अरे, डांटी तब, अब देखा थे, अब बोलब हम। अच्छा, राजा बोलावत है बा, हाँ, यह तो देख का तो आवत है। हाँ, हाँ, बोलाओ। दुल्हन बाटू हो, ए दुल्हन। का अम्मा? देखा, अब अहीं के सुनी। ई बतावा, त्योहार आइ गयो है। हाँ चाचा, त्योहार तो आइ गयो। तो बतावा, घरे में सामान वामान जन न हो, हमें बतावा, हम नोट करवा लेते हैं, उसको खरीद देते हैं भाई, आपन तू सब काम करे, त्योहार आ गया। ई नाई तो आज त्योहार है, आज सामाने की याद आई के हे बैठी थई, कुछ लियाई धरी न जवन बनाई घरे में हम। ए तो बताए रहू हमके। अब हम तोहई बताई तब तू लियाबू, तो ना जान तो हमरा जिभिया मांगत खाई अरे ना। जौन हमार जिभिया मांग तो बनौबे न करबू। अच्छा, चल, अब कोई ना, देखो, जिंदा त्योहार टाइम है, ठीक है। या हो कॉपी वोपी कलम ए चाचा, जब त्योहार आवत है तब ऐसे करत ही। अरे। अपना खाए के रहे, बनाई खाई के चोराई के ले जाइए, का टोकरी खाई भर अरे, भर के। ऐसा बोलना अच्छा नहीं। देखा, ये ऐसा ठीक। हमें चोर ऐसा बनाई नहीं, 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 जो बहुत अच्छी है, ऐसी कोई बात ना। ऐसा करो भाई, कॉपी कलम लिया, हम नोट वोट कर ली, जो न हो, हम अपना ड्यूटी पूरा कर दो, अपन काम करें। हे भैया, कॉपी कलम लेके आवा, आज फगुआ हवा, अब आज हम चली बनाई कुल। कोई बात भैया, नहीं। कॉपी कलम लेके आओ। मजे खूब लिख दे समझ में तो। जा। काउ काउ मंगाई हो? ए, मंगाई ले, सूजी मंगाई ले, खोआ मंगाई ले, मैदा मंगाई ले। अरे। कहा थे बुढ़ऊ पैसा वैसे देही का? अरे, बुढ़ऊ पैसा न देही हैं, अब बुढ़ऊ के कुल देते हैं। अरे, तो पैसवा, पैसवा देबे, घबरा तो बुढ़ऊ ला, ला, लिखा तब। अच्छा, चल, पैसवा दे भाई, त्योहार टाइम है। ला। हाँ, बताओ। 5 किलो चीनी। 5 किलो चीनी। 2 किलो सूजी। 2 किलो सूजी। 3 किलो तेल। 3 किलो तेल। हाँ, 1 किलो खोआ। 1 किलो खोआ। हाँ, और का हुआ? अरे। गरी मुनक्का सोहारा लिख ला। गरी मुनक्का छुहारा। अरे, मिठाई उठाई भी तो मंगा लो। हाँ, अच्छा। मिठाइयो लिख ला 5 किलो ही में। 5 किलो कम तो ना पड़े? नहीं, कम ना पड़े 5 किलो। अच्छा, 5 किलो। कौन सी मिठाई ले बताओ? कौन सी मिठाई? ले ले, खोआ वाला, प्योर खोआ वाला ले ले। अच्छा, अच्छा, खोआ वाला मिठाई। हाँ, खोआ वाला ले ले। बाकी हमके अलगे से लिखा है। हम देखा छेना खाई थे। तो अच्छा, छेना वाला। हाँ, कितना लेना है? आधा किलो, 1 किलो? अरे, हमें दुइये खाई थे हम तो। दो थे, अब दुकान वाला भगा देगा, दो अरे, तो अरे, लिख ले, 1 किलो लिख ले, 1 किलो, 1 किलो। हाँ, देखा ही ना, वो खाई थे। कोई बात नहीं, खाई, कोई बात। 1 किलो खोआ। हाँ। और ले ले। गुड़ लिख ली है, हाँ। गुड़? हाँ, अब मिठाई का भी गुड़ अच्छा लगे। अरे, गुड़े, थोड़ा गुझिया, वो गुलगुला बने। अच्छा, अच्छा। बढ़ाई, बढ़ाई लिखवाए चला। तो गुड़? और एक पाव सोठ लिख ला। एक पाव? हाँ। पहले पूरा लिख ला। भुलाया जिन कहो। हाँ, ना, ना, चिंता मत करो। हाँ। गुड़, हाँ, और? एक पाव सोठ। एक पाव सोठ। हाँ। और रंगना उंगना अबीर लिख ला। रंगना? रंगना तो मैं खेलता नहीं वैसे। अरे तो आप ना खेली, हम सब खेलब ना। चलो, चलो, रंगना। हाँ, खूब ले ले। अच्छा। चढ़ाई बढ़ाई लिखो, तू कुछ बतावा। बोल, तू काहे नहीं? और कुछ बतावा। अरे तू हमें का करना? देखो, आज ला दूंगा, कल नहीं लाऊंगा, जो बोलना है बोल दो। अब जा लेके आवा, बाहर दोपहरे में सब रंगना खेला, बतावा, आज फगुआ है, अब कुछ तैयारी नहीं की है। हाँ, तो कोई बात नहीं। अब चल सही बने उन्हें ले, तब अबीर लिख ले दो किस्म का। अच्छा। अबीर। लाल। लाल और? लाल, हरा। लाल, हरा। हाँ। हरा। हाँ। और कोई भूल चूक तो नहीं हो रहा? नहीं। अब तो ना हमें समझ में आवता है, तोहरे जौन याद हो। तो जा इतना सामान लेके आवा। नल्ली लिख ले 2 किलो। 2 किलो? हाँ, नहीं, नल्ली आधा किलो लिखा, हम बहुत कम खाई थे, ज्यादा नहीं खाई। अरे बहनी, तू ना खाओ, लड़के ना खाई हम बा। और कुछ मंगाबू? आओ, तो तब तक को लिखाई गया। हाँ, तब एक अब सही बा, पूरा बस। बाजार कौन मंगाबू है? हाँ। कम में भरे मंगाबू को। अच्छा, तो सामान तो लिखवा ले। तू इनका वैसे शिकायत कर दो, मोबाइल कहाँ चलाओ बेचारी? अरे भैया, मोबाइल चलाउबे करत ही ना, अब समनिया ना देखे हमें, अब जब कोई बात नहीं, अच्छा लियावा थैला वाला था। हाँ, तो जा, जा तब ना, जा दे धरा। हाँ। थैला हुई धरा, बाहर में ले लिहा जा। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है। जा लेके आवा। ठीक है, ला, अच्छा। अरे, हम ले तो तू कैसे याद कर? अबे, फाड़ लेते तो, फाड़ ले। हाँ। फाड़ ले। नहीं। जा सामान लेके आवा। हाँ। थैला ले ले, थैला। हाँ, नहीं, जा ले, बहन भेजवा देते हैं। अच्छा, अच्छा, ठीक। भैया ले जा, चाचा के थैला दे दिया एक ही। अच्छा। हाँ, वहीं बटउआ से मांग लिहा। ये कहत है कि ये तो बड़ा साई, हाँ। इतना सामान बुढ़ऊ को लिखवाए लिहन है। हाँ। और आए कि बस वैसे लिखवाए लिहन फटाफट। बुढ़ऊ का जानत होगा, हमारे देवर के। हाँ। हमारे देवर पैसा वाला है। पैसा वाला है? और का, आओ तो आओ लिखा दे हो तो और अच्छा भाव होता है। बतावे के चाहत रहा ना, हमें का मालूम कहत रहे ना, जौन लिखाओ के लिखाए देन उनके। चला जाए तो उतने लिया जाए, उतने बहुत, उतने मजे के पैसा लग जाए। हाँ, हाँ, थोड़ के थोड़ू लिखाए, हाँ, बहुत सामान लिखाए। अरे, उतने में बहुत ज्यादा का लागे, माने 1000 रुपया लगबे करे, 1000, 1000 रुपया। ओइसे बड़ा नीक हन का चाचा? अरे, नीक ना रहे हैं, वो सब दिन के नीक हन, हाँ। ऐसे माई तू ही ना नीक रहू, बताओ तू पहले सामान, 10 दिन से आई हन बताए हो तो हम पहले पर्ची बने दे दे हो, अब बना होत खवात रहते, सबकर मुँह डोलत रहते। अच्छा ही बतावा, तू ना जानता हुआ कि चाचा से काकर पूछ लेई है। अब घरे में बड़ बड़वार तू रहू, अब हम जाई तो पूछे लगी तो भाई कहतू कुतो जाई पूछे लगी का आए का ना आए, एह नाते ना पूछे। अरे। और देखा, अब बहुत नीक बा, अब बनाए हुई पहले खा जा, चला आज लिए ही खूब मजे के बनवा जाए। हाँ, और एक हफ्ता खवाए। हाँ, जा थैलो दे दो उनके। हाँ। जा लेके आओ। थैलो भैया देत बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, और 10 त बज गया, अबे तक बुढ़ऊ आए ना आए। और बतावा, इतना सामान और लिखवाए दे है। अरे, तब ऐसा हो ना, गाँव है, यहाँ साधन सुधा पहियन, तबे तो उनका गड़िया में आज तेल ना आई है। तेल नहीं ना? आज उनके गड़िया में तो तेल इतना नहीं। पैसा जब कहा था उनके बहुत, बहुत, अरे, चार चक्का रख ले ना, वही से घूमा करे। अच्छा, चक्कवा है ये बा उनके लिए। हाँ। चार चक्कवा बा कि यहाँ ना आई है ना? कहो माई गाड़ी बैठाई, हम उससे घुमाई है। अरे, काहे ना घुमाई, जब आमई होली बीतिए कदी चली का तो घूमी आई। आई। हाँ। इतना टाइम हो गया, अबे तक तो अउबे ना किहन सामान लेके, काऊ बने तक। अब जात हो मछली सर गया है। वो हमें लागत बुढ़ऊ तो हमें बहकाए दिए। अरे ऐसा कैसे बहकाए दिए हैं? वो बकौबे नहीं करते हैं। अब आए फगुआ रंग खेले के समय हो जात बाटे, सामान अबे अउबे नहीं किए। अरे रंग खेलब की बनाई? माथे ये टाइम लागे आवे जाए में ना, आवत हो। चला गोर ले, ओकरे बाद चली बनाई वनाई ले, जीव लो ये सामान। ले, लो। आ गया। आई गल लेके सामान। ले, और विश्वास तोरे ना होत रहा है। अरे भाई, हम तो गए फटाफट ला दिए जल्दी से, ताकि दिक्कत न हो जाए। तब देख, अब इनके विश्वास ना है कि चाचा हमारा आएंगे। ऐसे जिन बतावा। ए, काहे ना बताए? चाचा के तकलीफ हो, कहीं आने के तब वो कहा थे नहीं से। अरे, वो जाना थे ना, कि माँ पतो ये। अरे भैया, चाचा कुर्सी लिया गए बैठे हैं। आई लेके आओ। अरे चाचा, काव काव लियाई है, देखी। देखो, देख लो, ये सामान है। हाँ। देख लो, तुम ही देख लो, अच्छा लगे। निकाल लूँ मैं? अच्छा, निकाल ले। हाँ, निकाल, निकाल। अरे, सेवइया नाई लिखे रहा, तबो चाचा ले है आया। अरे, हमें ध्यान में आया, लेके चलूंगा। हाँ, सेवई होई गया, गुड़ होई गया। हाँ। और ई का हो चाचा, मैदा होई गया। हाँ। और गरी, मुनक्का, हाँ। छुहारा। जो हमें समझ में आया, ला दिया। अरे हाँ। अगर कोई भूल चूक हो तो बता देना, फिर ला दूंगा। अरे चीनी है नली वाली। अरे हे नली अपना। हाँ। हाँ। अरे दुई किसिम के नली आई रहे या। अरे बाप रे। और सूजी आई बा। और सोठ आई बा। हाँ। और पचफोरन आई बा। और ए, सेवई, गरम मसाला। मिठाई तो गाड़ी में पड़ा है, वो भी निकलवा देता हूँ। चलो, अच्छा, रहे दे मिठाइया, बहन जब निकाल लेबै। हाँ, बस ठीक है ना सामान? हाँ। चलो। बहुत बात है। हाँ। बहुत सामान बा चाचा। हाँ, बस ठीक। अब हम जाते ही बनाई, जाना? हाँ, बनाओ आप आराम से, कोई बात नहीं। हाँ, बनाई जाए, 4 दिन खाई जाए। हाँ, सही रहेगा भाई। चलो। त्योहार लगना चाहिए ना। हाँ चाचा। हाँ। ये खाए ला दे। बुढ़ऊ बहुत नीक है ना। आए काका, तो कैसे है यार? पर्चिया, पर्चिया धइले? हाँ, पर्ची रहे के बाद जब भूल चूक हुआ, बता देना, फिर आ जाएगा वो। वैसे भूल चूक तो नहीं बाबा। चला ठीक बाटे, चला, चला, ठीक, ठीक। आराम करा चाचा, भाई हम लेके आवत ही बाटे। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। ठीक। हाँ। अच्छा, जाए, हम और के नहावा नहीं, तो आज सब बनवाए दी जल्दी। जा, तू नहाए भाई ले। हाँ। जा। चलो, तो से बनवत रहा ना। हाँ, तू चला नहाओ, हाँ। अच्छा। जा। जा। जा नहाए भाई ले, जा, नहाए तो ले। आज काम होइबे ना? हाँ, हाँ, जा, जा। जाते हैं। अब बुढ़ऊ इतना सामान ले आयन है, ई बुढ़िया के चलत ना कुछ नहीं आवत, लेकिन बुढ़ऊ चला कुल सामान आई के, अब एका चलत ही बनाई, बनाई के पहले आधा धई लेब अपना लगाई के, अपना खाए बिन, और जवन आधा बचे, वही में से बुढ़ऊ के बूढ़ा के दे देबै। तब चलत हई बनाई फटाफट, आज फगुआ है, अब खाब भांग पियब, अब खूब मीठा मीठा सामान खाब, खूब नीक आई जवन हो गई। हमार मोबाइल।